ए खरहा, अरे खरहा भैया। कौन है रे चिल्लात है? अरे लल्लू बेटवा तू? हाँ चाचा, मैं नहीं। अच्छा तू रहा, हम ना जानत रहे तू, हाँ। चल माफी मांग पहले, अपने चाचा से ऐसन बात करबे ऊंची आवाज में? ते चाचा छोड़ा, कौन काम है, एक बतावा। पहले माफी मांग। अरे यार चाचा, तू छोटी छोटी बात पे नाराज हो गया था। ते माफी मांग पहले। माफ कर दे। तेज से बोलबे। माफ कर दे, बार बार गाते हैं बाबू। ठीक है। अच्छा तार बाबू कहाँ गए? बाबू के हमरे सामने बात जिन करा। काहे के? बोलबे पहले तै। ओ बाबू चूतिया बनाया, उनसे हमार कौनो रिश्ता ना आवे का, तू दारू सारू पी के पड़ा हुई। तब उ के है? तू यार चाचा बेटवा और बाप में युद्ध करावे आई है। बाबू हम कुछ ना करे, हम भारत रे, हम कनन बुलाए हैं। भाग, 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 काम कर। कुल बाहर दे, ना तार मुंह तोड़ दे। और मिलल भाई, ये का हाल बा, बतावा? सब बढ़िया बा, ये न्योतवा दीत। केथक न्योता? बेटौना के शादी पड़ी है ना। अच्छा, हमरे वाले बेटौना के? ई कौन तहार? अच्छा, तहारी वाले के? हाँ। कौन करता, बड़का के छोटका के? बड़के के। अच्छा। चला भाग बच के रहा तो मैं कख चापा जाए। 22 मार्च 2025, बहुत सही काम करे हा ठंडी बरात के, मजा आ जाए। बस तंदूरी उंदूरी बनवा दिया। तंदूरी ना, ये गुलाब जामुनो बनवाए, तंदूरियो बनवाए। तब तो मजा आ जाए बरात जाए। और पूरा घर के लिया क्या, नान गदेला से लेके बुढ़वा, माई, सब के लिया क्या, ठीक है? तोरे खिए लिया जाए तो घर के रहे हमरे। घर में ताला मार दे, हाँ। ताला मारे, तार में हमरे घर में कूद जाए। ए, हाँ? झूठ कहते हैं चाचा, ये खुदे खुद आके लिया क्या होते हैं ना, हम देखे रहे। ए, तो थक, थक, थक। एकर का बात है, झूठ बोला थे यार। लल्लू बेटवा, तू सही बता, ए, पहले, पहले बाहर, बाहर, बाहर का है ना? ना लल्लू बेटा, तू बोला तो तो यार, नेता दे यार, ये छोड़ा, उ साथ जान तो झूठ बोलत ना, छोड़ा ओकर बात, छोड़ा, पागल है साहब। लल्लू बेटवा सही कहता, लल्लू बेटवा, तू सही बतावा, जौन बतावत रहता। हम ना बताओ, हमार बाबू मरे ही हैं हमका। तार बाबू का मरे हैं, हम बाटी ने, तू बतावा। हमार बात मनबा, केंकर बात मनबा? हम चाचा के बात मारब, तू गजेड़ी मनइया है। हम बताई चाचा? हाँ, बता, बता। ए, 12 बजे, 12 बज 45 मिनट पे लियाई के आ रहे हैं, वो डरवारी कूद रहे हैं। ओकरे बाद 3 बज के 14 मिनट पे गयन बहरे लियाई के। कुछ ना, जान तू पागल है ने। भाई चाचा, हम झूठ ना बोलते ही। दो सड़ुआ निक कसम खाते ही, हम सही कहते ही, हम झूठ ना बोलते ही। वो हमरे सड़ुआइनी कसम खाता है, वो सही कहत बा। अरे वो लड़किया है, अबे नादान है, अबे दूध हम लड़किया है, हम लड़किया है, दिन में सारा काम हमसे कराता, पूरा गाँव में पसीना भवा। अबे कहता लड़किया है हम। अरे तू अबे कुछ ना जानता, वो कुछ वो सही कहता, तू मन देवता था, तो काम अपन भाई जैसे मानत रहे। तू बहुत नालायक निकल गया, तो कने उठा ना दे, तोरे बेटवा के दे। बेटवा, आज से तोरे बाप का और हमारा रिश्ता खत्म, हाँ? हमारा तार रिश्ता चल गए, ला। चाचा, ये जौन खरहा यादव लिखे है ना, एके काट के लल्लू लाल यादव करा। एक काम करा, तू उसमें उतना दे। अच्छा, अच्छा, रुका। रहाई दे, न करबा हमार नाम तब चले, माता रिश्ते बा। हाँ, ठीक है। अच्छा, ही बतावा, नहीं तो हम लड़की उड़की यहीं से आई। तू बाप बेटा दोनों एक जैसे ना है, दोनों एक छिन रही है। दा, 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 नहीं तो दा, हम पूरी खाई जाब ना, हम पूरी खाई जाब। हाँ, ठीक है। चला, कौनो बात ना है, दो रहिया ना है, जहाँ बरात की जाए, हुआँ लड़की आवे करे। सारे, न्योता ना देब सारे, तू से दोनों बाप बेटा एक जैसे हैं। धर, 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 जल्दी। नहीं तो धर ना, मार मूड फूट गया है। चला, निकल ला, रस्ते से। चल, जा, भटक के करे, हम आओ। पूरा 5 तारीख न्योता है, जौनपुर जाए, तो जौनपुर में अपन रुतबा बनाओ। गाड़ी साफ करके जाए, बाजार से सब्जी ले आए, आज खाओ बनाए मुर्गा भात। हाँ? आई मुर्गा भात पीने। पनीर चावल बना के दे। बेटवा, किस कटवा लेके घूमत हा? आओ कटवा हम धाई देब, चुरा के ना दे देबा तू, कैसे हम जा बरतिया? तो कल बुलाए ना आए हैं, हमको बुलाए हैं। अच्छा बेटवा, हम तुसी बड़ा ही ना, हम ओके लिए चले बरतिया। ना, आओ, गजड़ी में नहीं ना आए। लिया चला ना, हम सिर्फ बैठे रहा बस एक कोने। हाँ, हम तो कल ये जा, तोने तो दे यार, हम तो कब बुलाए हैं, हम कब बुलाए हैं, हम जाब, तू जाबा, वो इज्जत खराब कर दे। हाँ? अच्छा, पीबो न करब, लिया चला बा। ए यार। लिया चला बेटवा। नहीं तो कब बुलाए ना है, काऊ जाबा हुआ, वो मुँहे थूकी ही काम। लिया चला बा, लिया चला बा, लिया। हाँ, जब बारात जाए तब जाबा ना, अबे थोड़ी जाबा। अबे हम जाती बाजार है। अच्छा लाओ काटो दादी, तब चले दोनों जने। ना तू रहा दे, हम धाई लेबे। हमरे सहूर बात हरई थी। लाओ दादी, तोके ज्यादा दिक्कत होए। दिक्कत ना होए, आते ही तू जा। हम चला जाब बारात, तोके लिए ना जाब। चला हम गाड़ी पोत देई। का कादरा बहुत नादान है, नाबालिग है, कुछ जानते ना है। अरे थोड़ा यार बका, तू पोल खोला था, का करी? मेहरारू चक्कर में बर्बाद हो गया है। पागल लड़का, उल्टे सीधे का बोलता है? उल्टा सीधे ना, सही बात है, सही ना बताया हो ना, उनके जाए पर कुल घात कर दिया था। अच्छा ला, गाड़ी पोत दी हम। गाड़ी पोछा, हम जाते बाजारे, तैयार हो का होते। तब लिया चलबे ना। अबे साले। का बताई, कितना मादाचोद लड़के पैदा करे ही, मैं नहीं जानता ही। बात मानते ही नहीं आता। गाड़ी की चाबी न दे, से हे एथा चल गई हमरे। जा बेटो, जा, एक दिन धोखा जरूर खावा, आउगा अपने बाप के लगे बताओ।